जिया जरी जाला हे गोइया, जिया जरी जाला हे गोइया, पड़ेला सरबिया के पाला, जिया जरी जाला हे गोइया, पड़ेला सरबिया के पाला, जिया जरी जाला हे गोइया। आधी आधी रतिया के पी के जब आवेला, आधी आधी रतिया के पी के जब आवेला, अरे लोटत के आवे नाली नाला, जिया जरी जाला हे गोइया, पड़ेला सरबिया के पाला, जिया जरी जाला हे गोइया। दुलहिन, ए दुलहिन। का आई अम्मा? अबहिन आइस ना भैया? कहाँ आए अम्मा? अबहिन ना आए, कहूँ पी के परा हुइहें कौनो नाली नूला मा। कहाँ जाई? कौनी वारी अपन जाई मूड़ी रियत डारी? जवन हमरे किस्मतिया में लिखा बा, वो काव करब हम? लइया के हमार महतारी बाप बुअर गइन, तोहरे खिया हमार जिंदगी सत्यानाश होई गवा। का करी दुलहिन, यस ना रहे हमार भैया, लेकिन हमरे भैया का जनी कवन कई दिहिस, का जनी कवन करतब, का जनी कवन फुकवा मार दिस, हमार भैया यस पियक्कड़ निकर गइन। हमार भैया यस ना रहिन, कमात रहिन लुधियाना मा, रुपया के रुपया दियत रहे हमका, लेकिन हम नाई जानत रहे हमरे भैया के ऊपर यस कौनो भतार काटी राँड़ हुए, यस करतब कराए दे। कौनो केहू करतब नाई कराइस अम्मा, केहू करतब नाई कराए बा, हमार सत्यानाश बा जिंदगी तोहरे घरे बियाह कई के। और केहू कौनो करतब नाई कराए बा। जब पहिले थोड़ी थोड़ी पियत रही तब तुहू नाई रोकिया लगावत रही है। जब कही, "ए अम्मा, अम्मा पियत है, मना कई दिया करा, तोहार बतिया मानत हिन," तब तुहू नाई बोलत रही है। तब तो कहा कि अरे सऊक आए, सऊक आए। अब जब नाली नूलम पड़त हिन, देश भरे के गाँव के नीन नीन गेदहरई मजाक उड़ावत हिन, "हो देखा सरबीवा जात बा, हो देखा पियक्कड़वा जात बा।" गेदहरन के जिंदगी त सत्यानाश बा। स्कूल में पढ़े का जात हिन, कुल चिढ़ावत हिन, "हे तोहार बाबू वह नलिया में पड़ा रहिन है, तोहार बाबू हे वह सड़किया पड़ा रहिन है, हे कलिया तोहार बाबू पी के साइकिल लइके हुआँ उल्ट गए रहे है।" हमरे गेदहरन के जिंदगी ही सत्यानाश बा। हेलो, हाँ दीदी नमस्ते। नमस्ते बहिनी नमस्ते, कवन झिनकिया? हाँ दीदी, और ठीक यहाँ? हाँ बहिनी, हम तो ठीक है हई। तै बताओ, ठीक है? अम्मा अम्मा ठीक है, बप्पा बप्पा ठीक हैं? हाँ दीदी, सब ठीक है। और जीजा ठीक हैं? ठीक का है तोहार जीजा, छिंदिक गाड़ू कहूँ पड़ा होइहें कोलिया इनारा, लिए होइहें कहूँ पी के पड़ा होइहें। हमार तो जिंदगी सत्यानाश कई दिहिन बाबू अम्मा। तै अपने मन के बियाह गवन करिस, जहाँ कहिहें बाबू अम्मा हुआँ नाई करिस। तनी लड़का वड़का दियक के ढंग के तब बियाह गवन करिस तै। अरे मोरी मैया, एक ठी औलाद के जाति चाहे जतना धन धर्म हुए, लेकिन गाँव गली, देश विदेश, टोला पड़ोसी, नात बात, रिश्तेदार, सब सकतौ बेइज्जत हुए के बा, सकतौ दादा। का भगवती माई धरे दहिजरा का जानी का होई बा तना गुड्डा जैसन पतुआ, लेकिन जान ला खराब है। का भाई जीजी, जीजा ज्यादा पियथिन का? अरे पूछ न रे झिनकी, का बताई तुमका, एकदम जिंदगी हमार झंड बाय झंड, और कुछ नाई। एकदम इहे जान लिया त हमार जियरा के गत यह बनाए के बैठी है, अगुअरत है, अब आवे अब खाए, अब आवे अब खाए। अब कहूँ पी के परा होइहें, अब कौनो मार से हाल खबर आई तब जाब फिर लइके आउब टंगियाई के। जा हमार बड़की जीजी, इतना इतना दवाई दर्पण सब टीवी, सिनेमा हॉल, मोबाइल पे देखावत ही, लइया के पियाए दियो जीजा का, हैं, नहीं तो दारू वारू छुट्टी पाओ। कैसे मंगाई रे, हमका त पता ही नाई चलत है, कैसे मंगाई, तहिन मंगाए देना हुए, आ पैसवा लइ लिहिस त हमका कितने मावत हुए। अच्छा ठीक है जीजी, हम मंगाई के धरे रहब, आ एक दिन तब फुसलियाई के ना, अब आई जे घरे, एकरी बाद हम दइ देबे, आ तब पानी में दुई बूंद रोज डाल के चाहे खाना में मिलाए के पियाई देबी, जीजा के एकदम छूट जाई पियब, आ उ जनायो ना पड़े कि दारू छुड़ावे वाली आपन दवाई आटे, बढ़िया मिल जाई। अब आइस त घरे से उठाए ले जाइस। अच्छा ठीक बा बहिनी, ठीक बा, अगर सही होइ जाए तोरे जीजा ना, तो तै जवन कहबी तवन तोरे बियाहे में हम दियबे। तोर जीजा ई दारू छोड़ दिए, आ नीके नीके कमाए लागे, चार पैसा हाथे में आवे लागे बस। जीजी, तो टेंशन ना लियो, तो सही होइ जाइहें सब जीजा उजा, ठीक है? तो टेंशन ना लियो, बस एक हफ्ता के अंदर अंदर हम तोका मंगाए के दी थी। अच्छा चला ठीक है, रखी थी, पूना वाली दीदी फोन करती हैं। ठीक है, ठीक है, हमारा हाल चाल बताई दिस, सब ठीक ठाक है, अम्मा बाबू से ना कुछ कहिस। नहीं, झूठे टेंशन लिए बैठा रही हैं। हाय जीजी, नमस्ते जीजी। नमस्ते बहिनी, नमस्ते। का भा बड़की दुलहिनिया, बड़ी खुश नजर आवत है, का बतियान तोर बहिनिया? अम्मा, खुश होइ जा, तू खुश होइ जा। खुशी के बात हमार बहिनिया बतियान। आ कौनो दवाई आवत है, अब पियाए दियो, चाहे पानी में, चाहे खाना में मिलाई के, आ दरुइया एक बैगे छूट जात है। आ हमार बहिनिया ऑनलाइन मंगाए, तो हम जाब लइके आउब एक दिन। हैं, अब उनके बापा के बताइउ ना, अब तुहूँ खुश होइ जाब, अब आपन दुख वाला दिन हेराई जाई। हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है बहिनी, हम केहू से ना कहब, ना कहब, ठीक होइ जाए हमार बच्चा, ई दारू दर्पण छोड़ दे, कुआं नार नाली नूला छूट जाए उनके। हैं, देखा त रोज लभियड़ के मार गंदगी सना आवत है, चार बाल्टी पानी दूर से फेंक जात है। हैं, हमार बच्चा ठीक होइ जाए। अच्छा अम्मा, जाई हम तंची देखी कहाँ है, कहाँ है, जाई देखी तो। ठीक है बहिनी, ठीक है, जा देखा, तब तक हम रखाई थे यहीं बैठ के। बरसात के मौसम मा तन्हाई के आलम में मैं घर से निकल आया, बोतल भी उठा लाया। अभी जिंदा हूँ तो जी लेने दे, जी लेने दे, भरी बरसात में भी पी लेने दे। बरसात के मौसम में सब्जी है मंडी में, मैं घर से निकल आया, बोतल भी उठा लाया। अभी जिंदा हूँ तो जी लेने दे, जी लेने दे, सब्जी मंडी में भी पी लेने दे, सब्जी मंडी में भी पी लेने दे। हे भैया, काहे हंसत है? ये किस्मत के खेल है बाबू, ये आशिकी में नहीं पिया जाता है, जब दिल टूट जाता है तब पिया जाता है। क्या करें? ए काकी, दुइ ठो भिंडी ले ली, गेदहरे भूखे परा हुइहैं। भक दहिजरा क पूते, सब भिंडी लइ लेइहैं। फ्री में धरे है ना, लाग कमा के दिहे है, लइ लिया दुइ ठी भिंडी। पिया के ताईं नाई, पैसा के कमी है, गेदहरे भूखे बैठे हैं, कहतन भिंडी दुइ ठी लइ जइहैं। दुइ भिंडी कौने गेदहरे के मुँह में डरबा? भगवती माई रे, पियक्कड़ कानी कहाँ के। ये वक्त वक्त की बात है, कभी हमको भी दुनिया सलाम करती थी। आज जो तुम मुझको इस तरह से कह रही हो, कल तुम ही हमारा पैर पकड़ के अपने गुनाह का माफी मांगोगी। शीशा हो या दिल हो, आखिर टूट जाता है, टूट जाता है, टूट जाता है। लब पर आते आते यार का नाम छूट जाता है, टूट जाता है, रूठ जाता है। जाने किस गली के हम हैं लोफड़, जाने किस गली में हमको जाना है। यार मेरा जाने कहाँ है, भला कोई तो राह दिखा दो हमको। हमारा यार इंतजार कर रहा है बीच चौराहे पर। भरी बरसात में भी हमको पिला दो। दुनिया वालों, ये बात सत्य है कि पीने वाले कभी झूठ नहीं बोलते और झूठ बोलने वाले कभी पीते ही नहीं हैं। आय हो दादा, देखा तो हमरे झिनकू के बप्पा के हाल का होइ गए है। अरे ए झिनकू के बप्पा, ए। ए दहिजरू के पुताऊ, तनची तू हमार सुरतिया देख के जो कहूँ मान गए होते, दरुइया छोड़ देता, तब्बो कहित कि हाँ, छोड़ दीन। तुमका अपन पूत गेदहरा नाय देखात है, मेहरारू बेटवा नाय देखात है कि कौने मुसीबत में, कौने हाल में जियत है। दहिजरू के पुताऊ, तू पी पी के जवन नाली इनारा लोटे रहते, आज तुमका के कचरे बारे? तोहर जियरे केहू निकाले होत ना, तो छुट्टी मिल गए होत हमका। अरे रोज रोज के खइहे से छुट्टी मिल जात हमका। हत तेरी अम्मा की ऐसी की तैसी, तो हमको रोकोगी दारू पीने से? दारू मेरी दुनिया है, मेरी मोहब्बत है, मेरी जान है। अब तोका भगवती माई धई के लूटे, दारू इनके दुनिया हुए, वही दुनिया में जिया हैया काटू, का करे घरे आवत है, चापे के ताईं सिर्फ घरे आवत है। वाह, ज्यादा बोलबो तोहरी ऐसी तैसी जात कबाई दे मारा। ला, हाँ, तोरे परान निकाल के हमका सुकून मिल जाए।